अरे कलुआ, कै रुपया पाए है बे? तोर नानी नाना कै रुपया देहे हैं? अरे सब किया ते आवत है सारे नहीं के, चलत है मामी खिया, मामा खिया, नानी खिया, कै रुपया पाया है? बड़के बाबू, हम तो 10 रुपया पाए हैं, तू कै रुपया पाया बड़के बाबू? हम्मे तो 10 रुपया नानी दिहिन है के 10 रुपया नाना दिहिन है, 20 रुपया पाई गए बड़के बाबू, आई गए 20 रुपया हमार गठ गए। ऐ सारे, तै तो 20 रुपया पाई गए, 20 रुपया के मालिक होई गए। अब हम का पाएन, हमरे जियरा से पूछ। का पाया है बड़के बाबू, तू ढेर के पाया है का? अब बड़की अम्मा ढेर के पाई, हम देखे है नानी बड़की अम्मा के बड़ी के नोट देत रही है, बड़ी के नोट। हम देखे है बड़की अम्मा ढेर के पाइन है बाबू, तोका ना देखेन है। सारे नहीं के एक्कौ रुपया न पाएन है, ये एक बेग ढोई बस, ये खाली नौकर बना रही, मेहरारू के नौकर बने के परत बा, एक्कौ रुपया पाएन ना, रोज इनका लिया के नैहरे जाई। सोचे रहन सार पाइब जरूरे 200-400 रुपया, लेकिन बुढ़वा त एक्कौ रुपया न दिहिस। अरे बड़के बाबू, तू का पइबा, तू का पइबा, तोका बड़के बाबू ना केहू देह ना चाहत। नाना ओना तोका देख के गुस्सात हन, गुस्सात हन। हम्मे देखा, नानी नाना दोनों जने देहन। तोर तो सारे गठ गए, ते तो पाई गए, हम तो एक्को न पाए। अरे जब रोज रोज आवत है बाबू, रोज रोज आवत है, तो रोज रोज आए पे इज्जत ना होत है। रोज डेलिये पहुँचा रहत है, बड़की अम्मा के ले आए के जात है ससुरारी, जात है ससुरारी करत है। और हम देखा बड़के बाबू रोज ना आइत, हम कहियो ना हो तोहरे साथे, बहुत दिन भर आ रहन, आज आएन। रोज ना आइत तब बड़की अम्मा का नैहरवा हम्मे मिलत है, नानी नाना सब देत हैं। हाँ, कलुआ सही कहत है, बे रोज ना आवे के चाही, लेकिन सारे हम कुछ लइके आउत ना रहन, कहियो कुछ लइके ना आउतन, कहियो एक ठी बिस्कुटवो ना सारन ताई लाई, एक ठी बिस्कुटवो, कहित के लइके जाए सारन ताई, बिस्कुट लइके जाई, खाए खाए हमार पैसा खतम होई जाए। का है हमरे नैहरे के बुराई कइन आवत है? ना पाया, ना पाया, का पइबे, का पावे लायक है? तो कमाए धमाए लायक ना है जौन पइबे। काकरे ताई माई बाप बियाह करत हैं हेर हार के, कमाइन धमाइन ताई। जिंदगी में माइये बाप तोहका दें, तब तो तू वही भर का है। माई बाप दें, कुछ लइके जात है, जाबत 1 रुपया के बिस्कुट ना निकरते, और कही थे कि बर्फी उर्फी ले ला तंची, हमरे नैहरे जात है, लेकिन कुछ ना लेते, ऐसे चल पर छूछ है। देख सारे कलुआ बे, कलुआ बे तहीं बात उठाई दे, उठौनी कई दे, देख अब होई ये झगड़ा, अब घरे तक झगड़े होए। अरे हम कुछ ना कहत रहेन है के, ये कलुआ कहिस है के, जब कहिस बड़के बाबू का पाया तो हम कह देहेन कुछ ना पाएन, और का कहेन है। हम तो पाए हैं ना, तोका कौन जरूरी बा? हमें तो हमार माई बाबू 100 रुपया देहेन हैं, 100 रुपया माई देहेन, 100 रुपया बाबू देहेन, और 20 ठी कलुआ पाइस, तोका कौन जरूरी बा? तू काव लेके आवत जात है जौन तोका दें? अरे चला महारानी, तू पाए रहा, तू पाए रहा, बस हमें ना चाही, तू पाए रहा महारानी। तोरे बाबू के ऐसी तैसी करें, अपने बिटिया के देत हैं सारे नहीं के अपने बिटिया का, हमें ना देते हैं। हे दहिजरू के पुतहु, चुल पुतनु, दहिजरू के पुतहु, हमरे माई बाप का कुछ कहा ना तो हम लिदिया निकाल लेब, हो जान लिहा। जाओ चुल पुतनु जाओ, हम अइबो न करब, जाते फिर अपने नैहरे चली जाब, जाओ। दहिजरू के पुतहु के साथे जा, रास्ते में से झगड़ा शुरू होई गया, इनका ना देहे हैं हमार माई बाप। बियाह के रहन से गठिया गठिया रुपया देहे रहन है, मन के रुपया देहे रहन, कुल का जानी कहाँ कई देहन, हमार माई बाप ना देहे हैं, वैसे लायक कई देहे हैं। अच्छा आओ मोटकी, आओ, कुछ कहत ना है ने, आओ, आओ, अब कुछ ना कहबे, अब कही देहन ना, अब गलती होई गई, आओ, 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 आओ जल्दी से आओ, आओ जल्दी से, चल, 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 ना अब कुल मिली लखत होई हैं, अब कहिए बनवारी भैया लियाए काहे ना, अब आओ, आओ, आओ जल्दी से आओ। तू जा, जा, ये रुक पुतऊ, तू जा, हमें तोहरे साथे जाए के ना बा, तू जा, हम जाब ना जात अपने नैहरे। हे बड़की अम्मा, हे बड़की अम्मा, आवा जल्दी जल्दी, आवा जल्दी से। का है रे कलुआ, का है बड़की अम्मा, बड़की अम्मा करे है? ये तो पैदल चलत चलत गोड़ पिराए लाग। जब कहे है कि इनसे कि कलुआ का आगे बैठाए ला, हमें पीछे, तो कहत हैं जगह ना बा, आगे बैगा रखी कि तोका बैठाई। अबे आई थे इनके दहिजरू पुतऊ के साथे, तब हम पैदरे पैदरे आई थे, पैदरे चलत चलत हमार गोड़ हाथ धई लेत बा। भैया लोग, भैया लोग, तोहरे सब जाने रहा, मेहरारू के सामने उनके नैहरे के बुराई ना किहो। अरे मेहरारू के सामने नैहरे के बात कही देबो ना तो जान लिहो, फिर तू रहे न पइबो। यो जान लिहा भैया, ए हम तनी काव कही दिए थे, हमार बार नोच उठात है। लेकिन भैया लोग, एक बात बा, जात हैं ना, जात हैं सारे तंठी बिस्कुटवो ना लइके जाते हैं हम। जब एक्को ठो रुपया हम ना पौतेन धौतेन, तो का करे लइके जाएं? एक दाईं गएन भैया, और 100 रुपया सिर्फ पाए रहेन हैं। तब हम वैसे टिकाव के रहेन भैया, हम बर्फी लइके गा रहेन हैं 150 के, और 100 ठे रुपया पाएन, हमार 50 रुपया उहो चली गए। तब से हम सोच लेहन, अब सारे ताईं बिस्कुटवो ना लइके जाब। अब भैया कुछ ना लइके जाते हैं। बड़के बाबू, बड़के बाबू, लेकिन मामा के घरा बहुत निक्के लागत है बड़के बाबू। मना कहत यहीं खेली कूदी, अपने घरा उतनी जगह ना बा खेले ओले लायक। अब मामा के घरा जगह बा ढेर के। हाँ सारे, कहबे न काहे, कहबे न काहे, तू ना मामे के बखान करबे। बहिनी लोग, नैहरे चला जा तो आवे के मन ना करत, लेकिन का करी बहिनी लोग, बिना आए फुर्सत बा ना। ऐ दहिजरक पुतवा रोज पहुँचा रहे, चला चला चला, 2-3 दिन ना भा तब से रोज पहुँचा रहत है। हम कहेन जाई, न जाब तो अब्बे मारे रहे, हमार जान खाए रहे। और माई बाप के बुढ़ापा देख लेइत है तो आवे के मन ना कहत, कही तनी 2 दिन रह के सेवा पाती कई देई। बड़की अम्मा, बड़की अम्मा, जाई बुलाए लाई ललका अम्मा का, जाई बुलाए लाई। बड़की अम्मा उनके सब लखते हुइहैं कि बड़की अम्मा आवत हुइहैं कुछ लइके। हाँ, जाओ पूता, जा बुलाए के लेके आओ जल्दी, कह दो पानी वानी लेके अइहैं, बहुत तेज पियास लग गई बा पूता, आवत आवत उतना देर से थक गए। अरे तू थकबिउ काहे ना, हम ना थके ना, तू थक गयू, तोरे सथवे तो हमहू आवत हई। गोड़ धरी जिज्जी, गोड़ धरी। अरे जिज्जी, तू ना रह्यो, निक ना लागत रहा, आई गयू। भतरा काटो, आई गए, आई के 1 घंटा से बैठी है, पानी दाना ना देती है, आई गयू वैसे। जिज्जी, ना रही है कि ये कुल सुने के ना पावत रहन जिज्जी, ये कुल सुने के ना पावत रहन। रहत हो तनी मनोरंजन के रहत हो, कुछ ना कुछ सुनाई के। कहबे काहे ना, यहाँ थक के आवत है, जाके पानी दाना लाइ के देव, तब आओ बतियाओ, ठीक बा? हाँ ललकी अम्मा, हाँ हमरो ताई लेके आओ ललकी अम्मा, दो ठो बर्फी लेहे आयो और पानी लेहे आयो, हमहू बहुत थकी गए बैठे बैठे। अरे तू तो एकदम मैं थकी गयो, साइकिल बैठ के आवत है। जाइत है जिज्जी, जाइत है, जाइत है, झटपट से पानी दाना लेके आइत है, दखिनहियो के बुलाए के लाइत है। जिज्जी नाय रहू है, दखिनहिया कऊ दिन से पूछत बा, कल्हियो कहत रही, जिज्जी नाय है, घरा निक ना लागत बा। हम कहेन, हाँ सही कहत हो, बड़े जने तब खूब बोलेन है, कहेन जाओ लिया के लेके आओ जिज्जी का। तबे बड़े जने गएन है जिज्जी, ना तो उठे वाला ना रहेन है, कहाँ भले ना हईन, ना हईन तनी घर सुकून बाटे। कहो झिनकू के बाबू, ई हम काव सुनात हई? त को कहत रहे हो कि हम तोका मुहान रहेन, और गए हो कि इन लोग के पठाए से। अरे झिनकू के अम्मा, का करी, त रोज रोज नैहरे भाग रहा थियो, त रोज रोज हम पहुँचा रही, हमहू कहेन रहे दो, 2-4 दिन सुस्ताई ले। अच्छा, अब हम जानेन, हम चली जाई थे तो सुकून से रहा था। सोचा था या चली जाए, हम चली जाए एकदम खुश रहा था ना। नाही झिनकू की अम्मा, ऐसन बात ना बा। अरे तू रोज रोज कहा थियो, हम कहे चली जाए देव, घूम आवे। जाए थे जिज्जी, जाए लेके आए पहले पनिया दनवा और रहाई देव, जानू। जा बहनी लेके आओ, जा, बहुत जोर से पियास लाग बा।